हे ललकी, ललकी रे, हे देख रे, दखनैया के केतना टमाटर फरा बा लाला। एक्कौ दिन ना कहिस भतार काटी दखनैया कि लाव दइ दी बड़की जिज्जी का, ललकी का, खाए लें तनी भर। हाँ हो बड़की जिज्जी, बहुत टमाटर फरा बा दखनैया के। एक्कौ दिन ना कहिस, लियो ले जाओ, तुहूँ खाए लियो जिज्जी। एतना टमाटर फरा बा, एकर बुढ़वा पता नहीं कौन बिया लावत है, डालत है। एतना बढ़िया बढ़िया टमाटर सुंदर सुंदर फरा बा। मना कहत लाओ तो ले चला जाए बड़की जिज्जी, देखा जे जौन होए। हाँ रे ललकी, लाओ चली तोड़ ली, देखा जे जौन होए दखनैया का। अइहें तो दखनहो का मारा जइहीं पटक पटक के, बहुत मार मारा जाई ललका। हे जिज्जी, तू तो तोड़ लिहो एक टोकरी टमाटर, अब हमरो तोड़ा दो जल्दी जल्दी, हमहू तोड़ ली, नहीं कहूँ दखनैया आ जाई तो चुगली कइ दी बुढ़वा से अपने, तो बहुत गरियाई बुढ़वा ढकचहवा। ए बड़की जिज्जी, हम तो तोड़ लिहन, धइ लिहन, अब तोहूँ धइ लियो और चली भाग चली जल्दी से। हाँ, हाँ रे ललकी, हमहूँ धइ लिहन, और चल जल्दी से, और चली भाग चली, दखनैया जान न पावे। कवन हुए हमरे खेतवा में बोलत ही, भतार काटी आज बहुते गरियाइब आज, जब मिल जइहीं केउ तो बहुते गरियाइब। ए बड़की जिज्जी, ललकी, ये तो दखनैया कहूँ बोलत ही। चलो चली भाग चली जल्दी जल्दी। अरे मोरी माई रे, ये देखो, मोटकी का देखो, ललकी का देखो, सारा टमटरवा हमार तोड़ लिहिन। अरे दादा रे, भतार काटिन हमार बिगाड़ दिहिन, सारा खेतवा सपाड़ दिहिन। ए सुनो, सुनो हो, सुनो, कहाँ हरिया भागत हो दोनों जनी? हमार खेतवा सपार का भागे जात हो। रह जाओ दोनों जनी, का बताई, कचवा दियो जेरा में। भाग रे ललकी भाग, आइ गए, आइ गए दखनैया भतार काटी, आइ गए। चली लेके जल्दी, यह डर रहा जौने को है भाई। अरे दादा, ललकी तो भाग गए जल्दी जल्दी, वो भागी नहीं, दखनैया पकड़ पाए तो बहुत मारे, हम अटकन भागी नहीं पाई। रह जाओ भतार काटो लोग, आज तो भाग गए। अब्बे आई थे दोनों जन के घरे और हम लइके, तब बताई थे तहार दो जन के, मोटका और ललका दोनों जनी रही। देख लियो भैया बाबू लोग, ई मोटकी अउ ई ललकी हमार टमटरवा सारा तोड़ लेगे। बहुत मेहनत किया रहन भैया बाबू लोग, तुहीं सब बताओ अब का करी हम। अच्छा चलो ठीक है, तोरी है तो ठीक है, हमहू चली तो घरे अपने।